एकदम परेशान हो गए, जानू ना। अला हे मोबाइल पर। आयो रे माँ। बियाह शादी कई खटाई बा, वो आपन बिरादर रहा तो सोचबो करी तो ओकरे बारे में। ओकरे बारे में सोचबे ना करब हम, जानू ना, हम तोर बियाह कराई नहीं साल, लेकिन दूसरे लड़के से कराई, दूसरे ना, हम उही से करब ना, तब हम केहू से बियाह ना करब, पूरा जिंदगी अरे चल, कुंवार रह। चला। आयो रे माँ। हरियर छिम्मी, हरियर मटर, हरियर धनिया, हरियर हरियर कुछ पीस के बनावा सब्जी, इतना नीक हो। एक ठे ननद बा छिनार, ऊ उहे पुड़िया वाला मसाला झोंक के बनाई दे, खाए खाए भभाए एकदम बवासीर हो जाए। खावे कुल चिरैयन खाई ना आवत है। उन्हें कहित बहिनी ऐसे बनावा करा, लेकिन ना, उन उहे सरल पाए हैं ना। ताई एकदम मारे हो हमार नंदियो ने, जाए तो ऐसे छिनार जब तक बाटे तब तक चाहे जैसे बनाए के देत बस सुख बा। जब चली जाई हमहू झंखर, खेते में आई तो खेते में होए, घरे में रहा तो घरे में होए। हाल रहे। ऐसे जाए तो जौन भी करे तो ठीक है। तबो लेकिन चार बात सुनाई रही बेचारी के, ए मुँह में ना जात बा। तुम्हारे पर रहर बोई दे है, त माई, मामा लोगन, धिया, बिटिया लोगन, सब एकदम छेड़ के बहाई देत बाटे। जैसे लागत बा उनकरे बाप के खेत बाटे। जब आवे एकदम नकुरी फाट गया था, निकुरी, इतना बदबू मारे एकदम अत्त होई गया बा। पता न कौने घरे के, पता न कौने बिटिया बेटवा आवत है, देखी त मार दे, पिछड़वा फाट जात, बम बोली जात एकदम, एकदम मत हो जात। हो देख लो, ना बोला तो एकदम मत कह देते हैं। बाप रे बाप, जैसे एकदम अत्त भा बाटे। जब खेते आवा कुछ न कुछ डढ़ियाने रही, कभऊ कहा अगर सही से देख के चली जाती, कभऊ हो ही ना सकत, कुछ न कुछ जरूर डढ़ियान रही। इधर देखा मार सरसों तोड़े हैं, छिमियो कुल घुस घुस तोड़त होइए, उधर मार अरहर कुल कुचुल देहे हैं। जाए दे। हाँ, और मम्मी ठीक है? अच्छा, दीदी कैसे है? सब ठीक बा? का बताई, एकदम दिमाग खराब कर दे बाटा। बात है, हमरे भौजी से आवा, हथवा मांग ले जल्दी से हमार। ना केहू का और हथवा में दे देंगे ना, तब भाई जाबा। हाँ, मन ना लागत बाटे हमार तनखो जाना तोरे बिदा। का बताई, स्कूलो अब बंद चलत बाटे, ना पढ़े लिखे आए त तनी देखो खुले। आईफोन देहे बाटा, हमरे चलाई ना आवत निक के। कहत रहे हमें नॉर्मल फोन दे दे, दे दिहा आईफोन। चुप रहा। हाँ, तोहे इतना डर लागत अपने माई बहिनी से ना, बियाह रहे तो करे भी दा। तब का करे हमसे प्यार कर लिहा जब इतना डेरात है? जिगरा चाही प्यार करे बिदा, समझा? प्यार कर लिहा तो ओके निभाया, और अगर छोड़बा ना तो समझ लिहा फिर। कोर्ट के चक्कर लगवाए देत तो हैं, 376 वाला लगाए देत तो। रनिया, रनिया कही के ना एकदम दिल जीत लेता हमार, हाँ। का बताई, एकदम मन ना लागत बाटे। बक, पगला मत, समझा? चला आवा कायदे से। हाँ, रिश्ता मांग ला, तब फिर एकरे बाद देखा जाई, चाहे जवन होई जाना। पागल है का? हाँ, तो ऐसे निक नाई है, समझा? रुक जा, हमार भौजी आवत हवे, बादे में बतियाई थे ना। हाँ भौजी। का करत हो बहिनी? हे, अब बैठी रहे, जात रहे काम करे, तनी से गोड़वा बहुत फाटत भौजी, आराम करत रहे। अच्छा चला ठीक बा, तनी खाना वाना खाई ले। हाँ ठीक बाटे, कहाँ जात हऊ तू? अब्बे आवत है, जात है तनी खेतवा देखे। अच्छा ठीक बा, जा हम घर बाटी ना। हाँ जात है, और खाए ओइल हूँ। हाँ ठीक बा, ठीक बा। का हेलो हेलो करे बाटा, 1 मिनट रह ना सकता? हाँ चला, चोरी के प्यार में नहीं है। थोड़ा ना जनवाए दे, पता न तू बियाह करबा कि ना करबा। चलिए अब ढिंढोर। हेलो, मन ना लागत बा हमार। आयो रे माँ। करत है यहाँ। ऐसन प्यार करे वाला ना पैबा ना, हाँ। बहुत घमंड जिन करा करा अपने गोरैया पे, तोसे कम गोर नाई है। वैसे ना बहुत मन करत तनी वीडियो कॉल कई के देखाई देता। ना कहत है देखावे बिदा। और का, तू तो और पता न काव काव समझ लेत है। चुप रहा। करी? चल अच्छा रख। पतोह बनाए के दे माई। वही के है भाई एकदम। हाँ, चल अब रखा, हमें काम करे क जाना। ठीक बा, बाय, लव you मेरा सोना जानू बाबा। रखा नहीं ना, जाई बैगे में रख दे, नाही तो पकड़ाई जाई है ना, आईफोन हो जाई इनका आईफोन। 哎呦我的妈！ नाही हो दीदी, हमार नंदिया अइसन ना बा। बतावा ला, एकदम का बोल जाता, चिपक के बतियावत रही है के बतावा, कहीं भाग ओग न जाए। जाए के हम उससे ओकरे भौजैया से बताई देबे, अब्बे जाए बताई। बाप रे बाप, मटर तोड़ के लाए है और ये ले चलते हरियर धनिया। आज कहते बिट्टी हो पीस के बनाओ एक निमोना, निमोना भात खाए में नया बड़ा मजा आवत है, उहे बनवाई। ए छोटको। हाँ दीदी। अरे तनकी घरों में ध्यान देवा करा, तू तो दिन भर का बोल जात है खेते में रहा, तू कहीं बैठबू फलाने अरे घरे तो का भै, तो फलाने घरे में बैठबू ढकाने घरे। हमार बिट्टी इतनी निखाइन खुदे ननद देखे बाटे, पूरा घर दुआर संभारे बाटे। जब न रही तब हमें टेंशन रहे बहन, हम खाली बहरे बहरे करी थे जानू। आए हऊ। अरे बहरवा जिन देखा, तनी घरों में देखा करा। का घर में हमरे आग लग गई? अरे जाना तू, तनकी अपने नंदिया पर ध्यान देवा करा, नाही तो उ कौनो के लेके भाग जाई। अरे दीदी के बात, चुप रहा तू। ई का बोला तू? तोहे से देख ना जात का ननद भौजाई में इतना पटत है, इतना प्यार बाटे? तनी अरे आज हम आए हैं ना, आवत रहे तोहरिए के यहाँ झोंके से आवत रहे हैं, तो देखे, अरे वही दरवाजा अब चिपक के बतियावत रही। बतियावत रहो, ये हमरे उनके दुल्हा के फोन ओन आए रहे, अपने भाई से बतियावत रहे, और कैसे बतियाएंगे वो? हम जानत है अटीदार पटीदार ऐसे होत हैं, देख के जरत हैं। अगर एक ननद भौजाई में पटत बात जानू कि नहीं, आए हो बड़ी। ए बहिनी, हे सुना, तोहार हम दुनिया भर के रामायण सुनब नाय, जवन आँखी से देखे तवन बताए। हाँ, अब के तू कहत बा? जाना, तोहरे घर के परिवार जाने, जौन दिन फुर्र हो जाई, वही दिन पता चल जाई। के कहत बा तू हमरे घरे देखा, जा, जा, तू पहले आपन देखा, जानू ना। आयो रे माँ। आई दूसरे बहन की अंगुरी उठावत हन हो, देख लो, फोन दे, ई हम बतियावत रहे, अपने भाई से बतियावत रहे, और कैसे बतियाए? और ये तो हमार भाई रहा है, बतियावत रहे, और कैसे बतियाए? कहाँ जाई फुर्र होई के? बढ़िया है, देख ना जात, अटीदार पटीदार यही लायक होत हैं। एक है बिटिया बाटे घरे, तो देख ना यार, इनका बिटिया ये कुल करत होई, तो दूसरे के देख, ऐसे जरन देख के। बिट्टी के उम्र समय होई बा, तोहरे तो कुछ देखात नाय। उनके बिना कत्तो लड़के उड़के देखा, टाका ठीक होई, शादी करी थी मैं। हाँ, उ बात तो सही कहा थी। देखा थी घर और बनवाए ये खलियान है, पैसा कौड़ी जनते भाई ना बटे। हाँ, हमहू सोचत थी भैया, ऐसन बात ना हो। हाँ, अब चाहे जैसे रहा, से उनके पार करही के बा। और तनी बढ़िया देखा, लड़के सर्विस वर्विस करत रहे, बढ़िया रहे। हाँ, हाँ, और का? हीरे लड़के हुए, हीरे लड़के। हाँ, घर दुआर निक के रहे, ताकि रानी बन के रहे, रानी। हाँ, ठीक बा, हाँ, देखे वाले के ई लागे कि माई बपो नारन भैया भौजी के इतना बढ़िया से राज गज से करे हैं, एकदम राज करत बा, राज। सही बात है। हाँ, चला ठीक बा, हम जात है जाने। हाँ, ठीक बा। हाँ। करे खोए तबे रीत प्रीत लगाया, अगर न बियाह करे खोए ना तो हमें झांसा मत दिहा, ई समझ लिहा। ठीक बा? वैसे हम खिसियाई गए है एकदम। हाँ, और ई जिन सोचा हम भाग चलब तोरे साथ। हमरे देखा माई बाप नाई बाटे ना, और रत गत से हमार भैया चाहे निक चाहे थोड़, हमार भैया बियाह करिए, हम इज्जत से जाबे। हाँ। आवा, इतना करेजा ना आवा तोरे हाथ मांगे के। का तू समझा था अपने आप के हो, जब तो नौटंकी मत करा, समझा? ना करे खत रहाई दे। हाँ, वैसे का बताई मरो एकदम। करे के रहो रे? हाँ? के रहो? क्यों ना भौजी, मार सहेली हो। आयो रे माँ। सहेली को मोबाइल ये कहाँ पाई? हम तो कभी मोबाइल ना दे तो के। अरे राम रे राम, हो ये पाल के लेहे बाटी। फोनवा चालू है भौजी। बतिया, बतिया, हमरे सामने देखी के बा, बतिया। उ एक ठे लड़का से हम जान गई भौजी, तो से का छुपाई, एक ठे लड़का से हम बतियाई था, उ हमसे बियाह करे का, वो नहीं हमें मोबाइल दे हैं, एप्पल के बहुत बड़ा घर दुआर उनके बा, खूब अरे राम रे, ते इतना तू विश्वास कैलू एप्पल के मोबाइल? पहले बतावा, उ बियाह करे कि ना? पता न नदिया गाड़ा, पता न कौन जात बिरादर बा, पता न आपन बिरादर ना बाटे। आपन बिरादर ना बाटे। आपन बिरादर ना बाटे? अदर कास्ट के बाटे। तब कैसे तू सोच लू हम बियाह कर देबे? वैसे भी अब भौजी चला था, प्यार मोहब्बत में कुल जायज हो, कह देना। वैसे भी उतना ओकरे प्रॉपर्टी हउवे। हाँ, और गाँव देश सब काव कहे? गाँव देश का हमार खर्चा देखे आवत, तेल लेवे जाए गाँव अरे बिट्टी, कहाँ से इतना तै बोला सीख ली रहा, तक हम ते कहे माई बाप तोहार स्वर्ग में देख ही ले तो हम सब वैसे देखा, बिटिया के नाई पाले रहे, मुँहे करिखा लगाई। करिखा लगा दे, कौन गुनाह कर दे, भाग, चाहे वही तो भाग। भाई घसर घसर बोले चली जात बा, तनिको लाज शरम हइये ना बा। अरे, कुत्ती तोर भैया सुनिए का कहिए रे? एक तो उनके दिमाग पे इतना लोड वैसे रहत, इतना टेंशन उनके रहत, सुनिए उनके काव बीती, आपन जात बिरादर।